अच्छा बच्ची, कौनो काम रहा का, आई है तै? एक मिनट। हाँ, बताओ। ए जीजा। का? हटा तुरंत ही। काहे खातिर? हटबा। हम यहीं बैठब यार। देखा, हम एक दइया और कहब कि हट जा। हम यहीं रहब, कतौ जाब ना। अभी मजा आएगा ना भिड़ू। भूत हो गया बेटे। अरे कैसे ना? तुम सब मुझे पागल बनाने की कोशिश में हो। चलो तो। वैसे एक बात बा जीजा। हाँ। भगवान आजुक मौसम इतना अच्छा बनाए हैं ना हाँ। कि ऐसन मन करत है कतौ उलर जाए। अबे साले। नाही उलर जाए। हाँ। और वैसे भी अगर कतौ उलरे लाए रहा होत त आदमी उलरे जात। गमछा कितना बढ़िया है। अबे साले। चाहे जा बिछा गप से उलर गया। और एमे केहू देखावे वाला ना बाटे। बात तो सही है। कैसन केहू देखे वाला नाई बा? अरे चाहे जहाँ सुत्ता केहू देखे का हमने? तोहार दिमाग तो हमेशा ना ही रहा था। कहाँ? अब चुप मार। बता। हाँ, बताई तुमके। अरे तो चला आगे। हाँ, चुप मार के चला। वैसे एक ही बात बतावा। बतावा। इतना दिन बाद तोहरे यहाँ हम आवत हई, लेकिन तोहरे यहाँ के ना कौनो चीज नाई बदला। का बदला? अरे जैसे इहे देख ला, खेत कियारी, ई तोहार रोड, तोहार सबकर घर दुआर, जैसे मड़ई पहिले रहा वैसे अबउ बा, और जैसे ई रोड, का कहत हन के मेड़। मेड़, हाँ। ना, उहो वैसे बा। अरे कम से कम यहाँ रोड वोड बने के चाहे अच्छा खासा। और एक सबसे पॉइंट वाली बात, तो तू, हम पहिले आए रहे, देखे रहे, तू जितना बड़ा रहा, अब वो उतना ही बड़ा है, तो हम ना बढ़ा। जब तू ना नाही, 2 इंची ऊपर भा है। अरे तो 2 इंची से का होता काहे है? 2 इंची चप्पल पहने है, ना तो ऊपर भा है। अच्छा चला चला जल्दी, एक तो दिमाग बहुत खराब हो गया भाई, इतने बारिश बारिश में जात जात। और तब भले हाउ ना। तो तोहार का कहना बा कि यही बैठ के तोहसे बतियाई खूब? हम वही चाहत है कि बैठ के आराम से मस्त ते गप सड़ाका कर ले और यहाँ के गप सड़ाका मत करा, भगवान के देखा कितना तेज बरसात है, चुप मार के चला और नहीं तो यही भीज जाबा, तोहरे साथे भीज के हमें बीमार नहीं होई। अरे यही हमने आनंद आए कम से कम, नहीं तो कितना निक बरसत है भगवान। पहली बात ना तू रचिकौ नाई बदला, जैसे छिनरा रहा वैसे छिनरा छिनरा ही है। अब जल्दी चला, बारिश आवता। जल्दी जल्दी आवा जीजा, तो हऊ का जनी का करत है वहाँ खड़ा होके। हाँ, यही छाँव आई है। हाँ, अब यहाँ शांति बा है। भगवान इतना तेज बाप रे कहा थे जल्दी चला, जल्दी चला, लेकिन नाही, वहाँ तो खड़ा होके बढ़त रहेन। इतना दिन अपने घरे बढ़ नाई पाएन, तो वहाँ बारिश में खड़ा होके बढ़त रहेन। बैठ तू थोड़का देर। बैठा बैठा ना, चुप मार के चला, घर कितना दूरी बा? अरे यार, बरसात में जा जा भीज जाब हमने ना। तो का करबा, यही बैठा रहबा? अरे, आप भीज जाओ तो कैसे चल जाबे? भीज जाओ तो मोबाइल ले आओ, मोबाइल ले आओ, उतनी महंगी, आप भीज जाए के बनवाए? बात तो सही है। इसे तो सही है कहा। अरे कुल सामान भीज जाए, खाए पिए वाला, कुल के लियाई दे? अच्छा सरका, बैठी। तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया। चला, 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 चला। कहाँ चला, बैठ ला ना रच के। हाँ, अब जा, जा, अब चला, अब चला, अब चला। हाँ, तो तबे कहत रहे, तब नहीं समझ में आए। चला। दे तेरी की। चला जल्दी। पप्पा रे पप्पा, कुल हिल्ला किच्चा सरवा बरस के एकदम कई दे। या बाऊ सुता है यार। उ बुढ़ऊ तोहार बाऊ है? ये हमार बाऊ है यार, हमार। अच्छा, चला। आवा। ई तोहार बाऊ है? पा लगी। बैठा। हे भगवान। तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया। करे, तैके यही मुँहे पे छोड़े के रहा, हाँ? हाँ बाबू। अरे तो का जानबूझ के छोड़े है का? अब निकल गया तो बाबू का करी ओके बदे? बाबू का छोड़े से? ई पहले बता, तै सारे का करे एके ले जाए का है रे? बाबू गए कई दिन रह गए ना, तब के ले आए, चली घरवा। अपना कुछ काम धंधा हो, तोहरा कुछ काम धंधा हो। मतलब? जैसे बाबू खाना पानी जौन लेवे देवे दिक्कत हो तो कुल काम हो जाए ना। अबहीं सरऊ एक ठे पदनही से हम खुदे परेशान हई, दूसर को ओकर बहिनियो लिया आए का रे? हैं? बाबू, कौनो दिक्कत ना हो। कौनो दिक्कत ना हो? नहीं। मस्त हन बाबू। देखत है, ये मस्त हो गई है। हैं? का दिक्कत है? अच्छा बच्ची, एक बात बताई। का? तोहरे पूरा खानदानवा में सब ऐसे पादत है का? बुढ़ऊ, एक ही बात बताई। हाँ। हमके त अइसन लागत है कि तोहरे पूरे खानदान में केहू पादत नाई, पेटवे में पचाई लई जात है। हाँ, लेकिन तोहरी किनाई नाई पादत कि पूरे पृथ्वी हमार बाऊ काले पादत ठुस से आवाज नाई करे। ना बाऊ? उहे गन्हाबे करत है, और जे जोर से पाद देत है, ओकर नाई गन्हात है। सही कहा था, ये के तोहार या बहिन आई है, अब हाँ आवत। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। माँ का भोला चेहरा। अच्छा, ई बता, करे, तोहन के कौनो शरम उरम ना लागा? पादे में कौन शरम? का तू ना पत्ता का, ई है बतावा हमके। पादा थे बाबू, हमार गाल के ना पलते हैं। अरे तो जेकरे जैसे होए वैसे पादे। पादी थे जरूर, लेकिन ना तोहरी की नाई का कह जाता, पृथ्वी ना हिलाई। अब हम मुंह लगा पाद दे, तनको गन्हाबो न करे, ये बताई देते हैं। तो तोहरे लगे क्यों मुंह लगावे जाए? अरे, करे, एके बवाल अबही तोर भौजाई रही खुदे, एके का करे लिया का है? बाऊ पादत जरूर बकिर मस्त हो, ई चीज देखा। बार पादत जरूर बकिर मस्त हो, ई देखा, बकिर घिल्ला मत करा, ई पटी तो ही से। मतलब हमसे पटवावे बिना लेके आई है का? और का, एक नंबर ना लगा था। जैसे जना त हम देखा ही ना है। अच्छा बच्ची, कौनो काम रहा का आई है तै? एक मिनट। हाँ, बताओ। हाँ, बुढ़ऊ, अब करे का होई गया? मतलब यही एक मिनट रहा। का? ई पादब जरूरी रहा मुँहे पी? अरे त आदमी का करे? अच्छा तू ही बाकी तो बतावा। बहुत समझदार है बाबू। कहा एक मिनट रुका, फिर पादत है। तोहरे नाते होता। एक मिनट बताई। एक मिनट रहत, रहत, रहत। अरे बुढ़ऊ, हम पादे ना जात है, गोड़ ऊपर करके बैठे ही जात रहे। अच्छा, अच्छा, बैठ, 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 बैठ। छोड़ी देस ना, एक मिनट कहत, कहत। देखा बुढ़ऊ, अब कंट्रोल करत है, अब जब नाई होता तो ओके बदे हम का करी, तू ही बतावा। अच्छा, एक बात हमें बताओ, का टांगा उठावे में आदमी पाद देत है का? हम ना बुढ़ऊ, एहर बिचर हमने तेल मसाला ज्यादा खाए ले है, इन नाते पेटवा सही नाई बा है, एही नाते जब मन तब निकल जाता, पता नाई चलता। अच्छा, ठीक है, रुका। ए पतोहिया, पतोहिया। अच्छा, हम तो भुलाई गए। बतावा, हम अपने दीदी के घरे आई है, तोहरे सबके चक्कर में हम अपने दीदी के भुलाई गए। तोहरे चक्कर में ना आए, तोहरे पादे के चक्कर में यहाँ सब डिस्टर्ब भा गई। चुप रहा तू हो, ऐसे हमार दीदी बा। चुप रहा, चुप रहा। तोहू के रहे कवन जरूरी है कि फिर पाद दे बाबू। अरे हमार दीदी आई है। हाँ, मिल ले। अरे, तू कब आई है? अरे दीदी, हम कब से आई है, बतावत है ना, इनके सबके चक्कर में ना एकदम जान ले। इन्हें चल, सबके तैके बतावत ही, चल, चल बतावत ही, तैके चल, अरे। किसम बुढ़ऊ मरते ले जात हैं रे। अब हमें का पता? अब अच्छा तही बताओ दीदी, अब हमरे अपने आप बदमाश निकल गए तो हम ओके बदे का करी? उहे हाल तो हमरा रहा था। सही में? और का, गैस बहुत ज्यादा बनावत है ना तबई। जौन हमने तेलवा मसलवा ज्यादा खा ले, एक तो रस्तवा में आवत के समोसा छोला खाई ले और पेटवा एकदम गड़बड़ कई दे बा। वैसे हमरा जब ना भड भुड पेटवा में करत है। और इहे जान ला कि हम जब आए, अब निकल गए तो तोहार बुढ़ऊ हमरे ऊपर चिल्लात है। वैसे बुढ़ऊ हमरो चिल्लात है, हमरे ऊपर। तोरे ऊपर? और का? और हमसे कहत हन कि तोर पूरा खानदान ही ऐसे करत है का? हाँ, त काहे के चाहत रहे ना, तू ना पत्ता का? हम कहे, हम उनके माई के, उनके बहिनी के, सबके कही ना है। अच्छा, चल पानी वानी पी, तब खाना हाँ, हाँ, दीदी, चल जल्दी। दीदी, एक मिनट। अब चला। अब तय। वैसे जोड़ी सही बा, अब चला। जरा कुछ चली गई। चली ना गई, देखे है दोनों मिला कैसे छोड़ के गई है। और तैके ये बताओ, करे, कौनो जरूरी रहा सारे ओके लिजाए के आवे के। अच्छा, ई बता, तो एक हफ्ता करत का रहे रे ओए? बाबू खाली बैठ खात रहे। बैठ के खात रहे? हाँ। मतलब का कही जात है, तै सारे ओन्हन के इतना दिन झेलत कैसे रहे रे? बाबू, वैसे झेलत रहे। खाली यही पादत है कि एकर कुल घरा वाले पादत है नहीं से? कुल, पूरा खानदान हमारे लोग थे। तो कैसे तै वहीं रहे इतना दिन? बाबू बड़े सुखे रहे यार। हाँ? अरे हमारे झोलवा मोबाइल के खाली है। देख। एकर फोन आवे यार। ओकरे माई के। वह पूछत होए पहुँचा कि नाहीं। हाँ। जाए तो उठाओ जी, ओकरे बाद तै सारे एके लियाए के आए है, पता नहीं कुल मिला के यही लियाए के आए, हमार कपार खाए बिना तै। हाँ? बाबू नीक हौ कि ना, ई वाला बतावा। नीक रह के का करे जब खोपड़िए खराब कइ देत है। बात तो सही है। कल जा खोपड़ी खराब हो जाता है। खोपड़ी खराब हो जाता है। केथा बिना लेके आए हैं? अरे बाबू, बनावे खियावे लिया, और किधर लिया है? बनावे खियावे बिना लेके आए हैं। बनावा खियावा, जा देखा, जा। बाबू, कुछ जा। नाश्ता कर हाँ, ले। हाँ, जा, जा, दुई मिला का है ना, लेहे जा, लेहे जा, उधर नहीं दे दे, जा, जा उठा, हम जाते उधर, जा। अबे, अबे, अबे ने चली तनी थुआ अमोक तरवा ना। बाबूजी, तू कहाँ जा, हे रख दे, हे। अरे, अमोक तरवा जाथे, आन्ही आ रही ना। एमे कुछ सामान थुआ गिरा हुए, आम गिरा हुए। मुझे कुछ सामान अच्छा, मतलब मीठा उठाओ, समोसा वमोसा, हाँ। हाँ, हाँ। चलो। गड़बड़ हो गया अब दीदी, का घरो बंद कर दे, घरो बंद कर दे, रुक। बंद कर दे, बंद कर दे। चल, ए चला हो, टमाटर ला, चला। तेरी की दम, चला। तोहार सब एक आदत खराब हो जवान। अरे चला, आने तेरे, आवा, आव। एक मिनट रुक जाओ। कब है? अब चल। अब आनी पानी आए हो ना, तो मिला तोड़ ले, तू बीन ले जाइए ना इते। हो दीदी, जब मन तबई। और तई? तई ना है ने? हाँ, तो वो छूट गया था अपने आप, पता ना चला। कोपर पकी ना आए हो। बहुत आम बा, थोड़ के थोड़ुन बा, बहुत आम बा। अरे हे दीदी, हवा देखा। बड़का बड़का हवा। हाँ, लेकिन एक आम इत्तत इत्तत बा दिखावा। इही ना खटिया हव। हाँ जीजा। ये इही खटिया, चल बैठ जा खटिया पे। आओ, अबे। बिछाओ, बिछाओ। अभी मजा आएगा ना भिड़ू। नमस्ते भौजी। हट तई, हट। और का कर तू आया हा? आया ना, वही थे हम, ओहलिया दांत ए, यहाँ सुन, सुन। अरे था टमाटर भैया तब आया है। एक मिनट यार, सुन पहले। हाँ, बोला। ये सुन, जो मुड़िया कर। सारे वही चक्कू ने छुनिए काट दी दादा बोल देता। देखा, दादा दिन बोला, हम आए धूमे वही थे। यार देख। अरे बहुत ही था। ओह दिनवा जब हम अमक तरह आए बैठी रहे, तू का कहा है कि तू जा, हम तोहरे घरे ना आइब, तोहरे बहिन नंबर लेब, तोहरे बहिन से कोनो मतलब रख, तोहसे ना। अब के था विदाई है? नहीं, थलवाई नहीं तो मजाक करत रहे। हाँ, तो बहन, जौन तहार जीभ लड़खड़ात ना, औरो काट देब। एकदम बोलबे नहीं करबा। नहीं, तू तब बैठा। ओए, तउनो बात नहीं, उ त भाई थपते, थपते। छप आदत, हाँ, छप आदत है, सही बात हो गई। तू समझदार है इतना जल्दी। हाँ, हाँ, हाँ। तो ओइते तातला थौ भौजी, यही तातला आइल हो। उहे अमो हम कहे गिरा होत बीन लेब ना। लेकिन एक कौन आइल बा? हाँ, सही बात है। हवा अमो दिला होता तो हाल बहुत वा देता ओहलिया। ए तू बीन ला। ए जीजा, हाँ? कहत रहे ना, हमके रच के उठाई देता, हम हमें अमवा तोड़ देई। हाँ? अरे बाप रे, तला उठाई। ए हाथ कहाँ से उठाई बा? वहाँ पीछे जा। हाँ? और का? हाँ, तला उठाई। एक मिनट, एक मिनट। नहाई जा तो बतावा, हम तोल देत हई, तवन तोलाई था, बतावा। उ तू ना तोड़ पाइबा ना, और तोहे हम उठाई ना पाइब, और तू हमके रहबा तो उठाई लेबा, हम तोड़ लेबै। अच्छा, ई त हतई भौजी, तहिया तक लइहे अब। का भा, काहे के? उहे देते पूछत हई। रहे एक आध दू दिन तक रहे। ए ताते दीदी। लेकिन ओहर वाला आम एक नंबर के बा, खूब बड़ा के बा है, लेकिन कैसे तोड़ी ओके? तला हम नाही डाय दे। लहाई देता। ए भौजी, ए टमाटर भैया, यहाँ, यहाँ। अरे, मुझे चक्कर आने लग गया। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। ए जीजा। का? हटा तुरंत ही। काहे खाती? हटबा? हम यहीं बैठब यार। देखा, हम एक दैया और कहब कि हट जा। हम यहीं रहब, कतौ जाब ना। उनके घाबरी। देख दीदी, हम यही के नाते कहत रहे, "जीजा हट जा, जीजा हट जा," तो नाहीं सुने, तो एमे हमार कौनो गलती नाहीं बा। मिर्गी उर्गी तो नाहीं आई कि वो काहे करे? दीदी, चप्पल, चप्पल, चप्पल सुखा, चप्पल। अरे बाप रे बाप। और हमरे ना बर्दाश्त न होए। अब हम जाते हैं अपने घरे। अरे चप्पल सुंघाए सही। अब ठीक है, अब ना, चप्पल सुंघाए सही होई कि ना मिर्गिया? अरे कितना कतर रस्तों में ना मिर्गिया आ जाए नी। अब हम सबे का करे, हमने तो कहे रुक के चप्पल सूंघ ला, ना सूंघे तो ओके बदे हमने का करे? ना सुंघाए एक दिन चप्पल। देख दीदी, इही के नाते हम कहत रहे जीजा हट जा, देख अब में हमार कौन गलती बा, हम तो कहे तोर कौन गलती, हमार कौन गलती बा? तब हम तो कहे जे पीछे खड़ा रहा, जे पीछे बैठे ओकर गलती हो ना। लेकिन हे दीदी, एक बात बताओ। का? एकर कौनो उपाय बा? उपाय है हाँ कि आज अभी मजा आएगा ना। भूत हो गया बेटे। अरे दीदी, जल्दी, ये सब क्या देखना पड़ रहा है? दीदी, इनकरे का हो गया? अच्छा है मैं अंधा हूँ। उठाओ, उठाओ, तुरंत ही, तुरंत ही उठाओ। हाँ? 2 मिनट। देखे, कहे रहे ना कि मिर्गी धरे बा। हे दीदी, हमार तो एकदम डॉक्टर वाला काम करत है रे। थलवाइन, ए ताम तलत है ना, भौजी। आवा, जब मिर्गी आवा तो बैठा आराम से। अब भाई कहाँ जाबा इतने उठा में? फिर मिर्गी से गया, बैठा। अरे बैठा जी। नहीं, नहीं, नहीं। बैठा तू। अरे जानू, 1 मिनट, हमले ना मिर्गी उल्दी ना आवत, हमें धरे अब तब सुस्ता रहा, बैठा, अरे कैसे ना? तुम सब मुझे पागल बनाने की कोशिश में हो। ए दीदी, अब एकर कौनो न कौनो उपाय बताओ। तू ही पाद 2 मिनट बेहोश के, मैं पाद लेकिन ना बेहोश होते। ना बेहोश भइन, बड़ा आए बोलत है, ऐसन बोलत हैं जैसे पाद देथिन तो सेंटे के नहीं, चारों ओर खुशबू महके लागत है। लेकिन तोहरे कितना खतरनाक ना गन्हात ना, जितना तोहार गन्हात है। तोहरा गन्हात है। हमारा उतना ना गन्हात। गन्हात है, कैसे ना गन्हात है? 1 मिनट रुक। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। रुको जरा। गन्हात ना तो बहुत नकल बनावत है। गन्हात नाई बा है। हाँ, कहाँ गन्हात बा? हमें ना गन्हात बा। अब 1 मिनट तू रुका। का? रुका, रुका। भगवान। ए दीदी, दीदी, एकर मतलब वो घरे में सबसे खतरनाक हम ही पादी थे। तब उनमें बेहोश होके, 1 मिनट, 1 मिनट। लागत ए पादे से बेहोश भई हैं और पदहे से उठबो करी हैं। हाँ? देखा? देखू, उठ गया ना। हमरे पास में इतना पावर बा कि तोके उठाए दिए। हमरे मुँह पर देख रहा तोके, हाँ? हाँ, चला, तो का करी, बेहोश हो गया रहू ता। एक काम कर, तैं ना रहबी हमरी यहाँ। तैं रहबी तो पाद पाद रोज बेहोश करबी। ए दीदी, हिक नाते तो हम आए हैं कि तैं हमार दवाई ही करवाई दे। हम आपन दवाई करवाई ना पाती, तोहार कहाँ दवाई करवाई? तोहार तो बहुत ठीक बा, हमार तो बहुत खतरनाक बा। अच्छा हाँ, लेकिन तैं हम पादे तो ना बेहोश भई रही ना? नहीं। तो सही में जितनी बड़ी घरे भरे में जितनी बड़ी नीच तै है, जितनी बड़ी तै लड़ाकू है, जितनी बड़ी हरामखोर है, उतनी बड़ा तोर पादो गंदा। छी, छी, छी। अच्छा चला, आप कुछ भी कह ले, लेकिन चला हमार दवाई करवावा। आए, आए, कुछ ना करवाई, अपन जाके दवाई। बाप रे बाप, इतना तेज तै पादा थी, तबे बेचारे दुनू मिला बेहोश हो गए, बाप। ना करवाई ना, तब ले। अरे का जीजा? तो भाई लोग बैठा अभी, वीडियो कैसन रहा कमेंट करके बतावा जा। और एकदम सबसे अलग और सबसे हट के ई वीडियो बना है, काहे सब तक कवन बना रहा छिनरा, सबसे पहले बना रहा छिनरा बुढ़वा, ऊ उठाए रहा वीडियो, सब देखे बहुत पसंद करे। ओकरे बाद बना कौन? छिनरहवा गाँव। ढोड़ी चटना। हाँ, नहीं, ढोड़ी चटना, हाँ, ढोड़ी चटना, ऊ तो गाना के आधार पे बना रहा, नया कंटेंट दे वाला। ओकरे बाद ऊ चला रहा, ओकरे बाद ई आई है, कौन? पदनहिया भौजी। तो भाई लोग, आप सबके इहे कुल पसंद आवत है, यही तरीके के तब वीडियो बनावत है, तो कैसन रहा कमेंट करके जरूर बतावत जाए, और video like, share, subscribe, comment जरूर करत जा, कैसन हो, कैसन नहीं। ठीक है, तो अब पाद भव हुआ तो चलत जा घरे अब। ठीक है।